ऊ का करे? देखत ही ललका बहिनी चल नाई पावत ही। चलो चले के बा थाने पे। अरे साढ़ू भाई, न लइ जाओ यार, नहीं पुलिस मार मार के हमार कीमा बनाई दिहैं। एतना काहे डरात हो यार? हम है तो का गम है, हम नाई ले जाब यार। एतना काहे चिल्लात हो? चिल्लाई ना तो का पूजी? चलो गाड़ी निकालो, नहीं तो ठीक नहीं खाई थे। बहुत आर्डर ना मारा करो, 100 रुपया लीटर पेट्रोल है, टंकी पेट्रोल भराओ जब जाओ तो दाम देख के आधा खून झुराए जात है। तोहे तो कमाए के लावे के नाई है, खाली आर्डर मारे के कहि देउ बस। ना हमें गुस्सा दिवाओ, जवन करो जवन जल्दी करो बड़की जीजी, बहुत पिरात है। साढ़ू भाई गुस्सायो ना यार, हमार मजबूरी है, का करी। नहीं सुनात है। ज्यादा चिल्लाओ ना मोटका, नाई तो अब्बे तुहू कहिया नहीं घत खूनब, जैसे खूनिन है साढ़ू भाई, एन्हे सड़वाइन का, वो नहीं घत हमहू तोहे खूलब अब्बे। हाँ, और फुलाए जाबो तू। वाह साढ़ू भाई वाह, हम तो जानत रहन कि तू एकदम गुलाम हो यार मलकिन का, लेकिन तू तो दहाड़ देहो मर्दवा, दिल जीत लिहो यार। अरे साढ़ू भाई, ई देहिया ऐसे ना देखो, अबहीं यह देहिया में इतना दम है ना कि एन्हे वाल का अगर भननाए दी ना तो जाए के अयोध्या फैजाबाद वाले रोडो पे गिरिहैं ये। लेकिन थोड़ा सोचे के पड़त है कि का मेहरारू जात का मारो। लेकिन साढ़ू भाई, तू जौन ठोकाई किहो इनके ना, बहुत बढ़िया किहो। हमरो वाली कुछ डेराई, हाँ, खोपड़ी में नाई चढ़ावे के चाही मेहरारून का। खोपड़ी पे चढ़ावे वाला मनई ना होई हम साढ़ू भाई, हम धई के हुमुक देत है। हे झिनकू कम्मा सुनो। अब काहे नरियात हो? हमरे गाड़ी में हाथ ना लगायो, हमरे गाड़ी में कुछ हुआ तो ठीक ना खाइब। पर साल के मार ना भुलाई जायो। ई काव सुनी थे साढ़ू भाई? हाथे गोड़ जोड़त है जब हमरे गुस्सा लाग जात है तब। आपस के बात हियाँ तो पब्लिक में काहे बतावत ही? इतना आदमी, इतना ऑडियंस हम देखत है, एक तो साढ़ू भाई खड़ा है, तुम्हें सोच समझ के नहीं बोले के चाही। जरूरी रहा का कि मार वाली बात बतावे? आ थू साढ़ू भाई, तू मेहरारू से मार खाए लेहो। तुहें तो समाज में अब हम कब्बो साढ़ू भाई नहीं कहब। देख लियो हमरे मेहरिया का, खाली गारी दे दीन ना एक दे। मारे हैं जौन मेरे के कि होश खराब होइ गए। और तू हो साढ़ू भाई मेहरारू से मार खाई गयो, थू है तोहरे ऊपर। अरे हमार देहिया देखत हो यार, हम कितना स्ट्रांग, कितना मजबूत हैं, तुम्हें देखात होई ना। जब नाई जीत पाई थे तब का करी बताओ? आपन खाए लेहन चुप्पे से मार, के देखे जात है हुआँ? एमे थूके वाली कौन बात है? तोहरे इतना हिम्मत हमरे में नाई है साढ़ू भाई, हमें पुलिस के मार से लागत है डर। हम मेहरारू से मार नाई खावे, पुलिस वाले चाहे मार मार के हमार हड्डी तोड़ दिए। बेइज्जती थोड़ी न कराई अपने मेहरारू से मार खाई के। ये हमें कौन बेइज्जती है? इज्जत से चला तो के करी बेइज्जत? आई चिल्लावा ना करो। चल अच्छा। चलो बहिनी, बड़की जिज्जी बहुत पिरात हाथवा गोड़वा, हम पैदल नाई चल पाइब। और अखिया से तो धुंधी बिलगात है, हमरे अखिया में लाग गया है। साढ़ू भाई बुरा न मानो, हम मजबूर हन यार, झिनकुआ कम्मा क आगे। ए, जाओ यार, अपन काम करो। हम कहि देहन ना एक दाईं कि हमें साढ़ू ना कहा करो, तुम्हें साढ़ू कहा तो हमें लज्जा लागत है। ए, हम मार काव खा लेहन, तुम्हें लज्जा लागत है? ऐसन लागत है कि जैसे हम्मे नहीं तुम्हें मारे रहीन। औकात में बात किहो, देखा तो का हाल किहन है, यक्के हाथ हमें मारिन रहा। तोहरे घत हम लतमार नाई हैं। ठीक, हम चलित है, राम राम। नहीं, नहीं, भाग जाओ इज्जत से, हमें नहीं राम राम करे का तुम्हें। करो और चाहे ना करो, वैसे तोहार आदर कइ लीथे बस। बड़ा है हम, तो पाँव पड़ा करो, हाथ काहे मिलावत हो? तोहार सब गर्मी वही थाने में शांत होई। धमकी देत हो हमें? नहीं, चलो झिनकू कम्मा, चलो थाने। ऐसा तुम्हें जहाँ जाए का जहाँ जाओ, हमार मेहररुआ ना जाई। चलो झिनकू कम्मा, चलो जल्दी। तू अकेले जाओ, हमार मेहररुआ ना जाई थाने पुलिस में। का यार साढ़ू भाई, काहे दिमाग खराब किए हो? तुम्हें हम एक दाईं कहि देहन ना कि हमें साढ़ू भाई ना कहा करो, तुम्हें साढ़ू धिक्कार है, धिक्कार। जे लानत है तोहार। तू हमरे झिनकू कम्मा क जाए देव। तो तुम्हें झिनकू कम्मा क लइ जाए को तो लइ जाओ, हमरे मेहरारू क ना लइ जाओ। मर गए तोहार मेहररुआ। दहिजरू क पुतहु नहीं का, इतना मारे है कि जैसे हम इनका सात जन्म के दुश्मन है। अरे बाप रे बाप, अरे अम्मा रे अम्मा। अरे निकर जाए दो यार, काहे आग मूते हो? चला जाओ सीध इज्जत से, नहीं तो अपने बराबर से उठाई के पटक दिया, पक्क से प्राण निकल जइहैं। बस दूसरे के मामला में जौन इंटरफेयर करत तुम्हें बहुत मजा आवत है, वही लागे आदत छूट जाई तोहार। ले फेंक, फेंक, फेंक ना, का भाई? ससुर नहीं के आइरा गैरा समझे हो का? हम सोची थे चलो जाए दो, जाए दो, साढ़ू भाई हुए, और तू साले खोपड़ी चढ़ा जात हो, दिमाग खराब होइ गया है तोहार। अपने मेहरिया का लइ लो और सीधे कायदे से हमरे घर से इज्जत से दफा होइ जाओ, नहीं तो मारब तुम्हें काकर यस फाट जाबो। झिनकू कम्मा हम्मे यही खरती है लाए रही हो, हम्मे बेइज्जत करे खरती। ऐसा है, हमरा झिनकू के पप्पा से लिमिट में कायदे में बात किहो, नहीं तो जाने रहो ठीक ना खाबे। एक मिनट हम ना रुकबे यह घर में, ये हम्मे काकर यस फारी, इतना बड़ा गुंडा होइ गए है ई। अरे अब हम गुंडई छोड़ दिहन तो एकर मतलब थोड़ी ना है कि लल्लू पंजू हम्मे ललकार दिए। हमरे नाम से हमरे इलाका में पूरा लोग कांपत रहे, नाम खाली ले लेत रहे कि बनवारी भैया आवत है तो भाग भाग लुकाए जात रहे। और हो लियो, ये हम्मे हल्के में लेत हैं। हाँ, हाँ, भैया लोग तोहरे सब समझाइ लो इन्हें, नहीं तो कचर दिए बेन है। अब झिनकू कम्मा, हम यही घर में एक्को मिनट नहीं रुकब। तुहें आओ को तो आओ, नहीं तो तुहू ना आओ, हम कौनो परवाह नहीं है, हम जाइत है अब घरे। और आप सबसे भैया लोग बताइत है, ई चैनल, ई वीडियो आप लोग के मनोरंजन खातिर बनावा गए है। और आप लोग से रिक्वेस्ट है, निवेदन है कि एका दिल पे ना लियो और चैनल जे सब्सक्राइब ना किए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो।